जमाना इतना एडवांस होइ गए बाटे भइया कि अब का बताई। गए रहन अपने साढ़ू हियाँ कानपुर, हुआँ गेटे पर उनके लिखा रहा, "सावधान हो जाइए, अंदर कुत्ते हैं।" बादिन जब चाय पानी पी भएन, तब बुलाइन कि "शेरू, हियाँ आओ अंदर।" जब कुत्ता हमरे सामने आवा, तो कहूँ जाए के हमार डाउट क्लियर भए, नाही तो हम कंफ्यूज रहन कि दादा, कहूँ यही सभे तो नाही हुए। खैर, छोड़ो, जमाना बदलत बाय। पहिले 1 रुपया के सिक्का पे अनाज छपा रहत रहा, तो 1 रुपया मा अनाज मिलत रहा, तो अब ठेंगा छपा रहत है। अब समझ जाओ भइया। झिनकू के बप्पा, जाइत हन चाय बनावे, अब तो उठी जाओ। काहे, मने हम भगवानो मा सोवा हई का? अरे नाही, हम कहे सोवा होइबो, तो उठी जाओ, हाथ मुंह धोए लियो, तनिका भर तरोताजा होई जाओ। काहे, मने हम बासी होई गएन का? नास भये तो उठ जाओ, और कुछ नहीं। तू बहुत बात का बतंगड़ बनावत है। अरे उठा तो हई, एक दाईं देख लियो पहिले, तू काव चाहत हू, अब दुनिया से उठ जाई का? हमें लागत बहनो ढारे रहे हो, अभइयो ढारे हो। हाँ तब का, तू जागत हयू और हम सोवा रही, तो तोहरे चैन सुकून कहाँ रहे? मने भगवाने बनाइन रहा तूहैं? नाही, हम गूगल से डाउनलोड भयन हैं। अले लियो ठूसो, तोहरे यस मर्द हम देखे नाही रहन कहूँ। तो देख लियो अखिया खोल के, हम बैठा हई, कौन पैसा लागत है देखे के? हलो चाय पियो, तुहसे तो बोलब गुनाह है कुछ। ई का हुए? अरे तू खाओ तो पहिले। अरे तो बताए दियो पहिलवे। खाओ तो बताई, पहिलवे का बताई? अरे बताए दियो महारानी, ताकि उपरा पूछे कि काव खाए के मरा रहे हो, तो कम से कम बताए तो लई जाई। मने इतना बेकार है का? मने देखहिन में लागत है कि खाए के बाद सीधे सपरिन जाओ। रबड़ी हुए रबड़ी, हम खाएन है, कुछु नाही भय। ई रबड़ी हुए कि रबड़ा, एका तुहिन खायू, हम खाली चाय पी लीथन। का जनी कौन मेर महकत है। खौआ ढेर दिन के होई गए रहा, तो हम कहन रबड़िन बनाए डारी, नाही तो खराब होई जाई। खराब नाही होई जाई, खराब होई गए बाटे, उहे खराब होए से पहिले बनाए डारा करो, तो का होई जाई? हम सोचन काल बनाई, काल सोचन काल बनाई, काल सोचन काल बनाई, होलिये से धरे रही गेन, टाइम नाही पाएन। धन्य हो महारानी। महारानी तो कहो ना, नौकरानी, इतना कदर नाही बाटे हमारे है घर में। ई कुलू दहिजरवा के पुतवा अगुआ के लागे, कहे रहा बहुत अमीर हैं। पहिले रहन, तू जब से आई तब से गरीब होई गएन। मिटाए दिहू खाए खाए तू हमें। हमें नाही पता रहा कि ए बसे तू इतना भरा हो, तोहरे अंदर इतना अवगुण बाटे। तुहू का तो बताइन रहा कि बिटिया गाय हुए गाय, लेकिन ई नाही बताइन रहा कि मरकहिया वाली हुए। अब झिनकू के बप्पा, जौन होए के रहा तौन होई गे, जौन किस्मतिया में लिखा रहा तौन मिल गे। हमार किस्मतिये फूट रही, जौन तोहरे यस मर्द पाए गए दादा। हर सामान मिलेगा हाफ रेट में। ई के आए गे भइया? कोई भी सामान लो 50% डिस्काउंट में। लई ले मोटकी, तोहरे बहिन के बियाह है, वॉशिंग मशीन लिए का कहत रहू, जाओ लई लियो। प्रॉफिट में रहबू, 20,000 के आवत है, 10,000 में मिल जाई। हाँ झिनकू के बप्पा, बहुत बढ़िया दिमाग लगायो। चलो चली देखा जाए। हाँ चलो देखा जाए। अरे भइया, तुहिन है का जौन 50% डिस्काउंट में दियत बाटे सामान? हाँ भाई साहब, हमहिन हैं, बताइए। यार देखे में तू तो बहुत मामूली लागत है हो। देखने में मामूली हम हैं, लेकिन हमारी कंपनी नहीं। हमारी कंपनी आपको दे रही है ए टू जेड, कोई भी सामान लीजिए 50% डिस्काउंट में। हमें मेहरारू चाही, मिली? उसके अलावा सब कुछ है मेरे पास। यही बैगवे में भरे है का? उधर देखिए, पिकअप जो दिख रहा है ना, उसी में है सब सामान। हमें टीबी चाहत रहा। अरे गजोधर बाबा, टीबी बहुत खतरनाक बीमारी है, टीबी का करबो यार? अरे जो ओका पाई जाबो ना तो सीधा परलोक सिधरबो। अरे चुप रहो यार, तुहे कुछ नहीं आवत, तू है भटगवार। हमें देखे वाला टीवी चाही, बीमारी वाला नहीं। बिल्कुल मिल जाएगा। पिछले हफ्ते मैं बगल वाले गांव में गया था, वहां पे मुझे 200 ऑर्डर मिला। 200 लोगों का मैं सामान पहुंचा कर लौट रहा था, तो हमने सोचा कि ये गांव से भी कुछ ऑर्डर लेते चलूं, तो जिसको जिसको जो चाहिए वो नोट करा दे। अगले हफ्ते में गाड़ी लेकर आऊंगा, उनका सामान आ जाएगा। हमें वॉशिंग मशीन चाही 20,000 वाली। तो आप 10,000 रुपया जमा कर दीजिए, अगले हफ्ते में आ जाएगा आपका। हमें टीवी चाही 30,000 वाला। तो आप 15,000 रुपया जमा कर दीजिए, अगले हफ्ते में मिल जाएगा आपको। ई बताओ, मोबाइलियो मिल जाई? मोबाइल तो है तोहरे बे। अरे बनवारी भइया, जब अधिया रेट मा मिलत है तो लइ लिए दियो। जो हमार सदिया होइ जाई तो मेहररुआ का दइ दियब अपने। यह जनम मा तो मुश्किल है। जिसको जिसको जो लेना है, लाके पैसा जमा करा दो और अपना नाम नोट करा दो। आज बुधवार है, आज ही के दिन अगले बुधवार को आप सबका सामान मिल जाएगा, वो भी इसी जगह पर, इसी टाइम पे। ए भइया, हम अगवे खड़ा हैं, हमार पहिले लिख लियो, हमार नाव है सुखे। हमें चाही मोबाइल सैमसंग गैलेक्सी S24, यह साइत है 52,000 के। हलो, हमसे 26,000 रुपया नगदे लइ लियो। चलो ठीक है, अब तुम साइड हो, हवा आने दो। आपको क्या चाहिए माता जी? अरे हैजा काटू, तोहरे अखिया में मोतियाबिंद होइ गए है, हम तुहे माता जी देखाए पड़ी थन। अबहीं 30 साल के हई हम। अच्छा ठीक है भाभी जी, आप नाराज काहे को हो रही हैं? क्या चाहिए आपको? हमें चार्जिंग वाला मोटरसाइकिल चाही। अब तो आपका उम्र खत्म हो रहा है, क्या करेंगी लेकर? अरे मरे के बाद कबरिया में चलइबे होइहैं। तू तो चुप्पे रहो टकलुआ के बाबा। अरे हम मजाक करत रहन हो, तू तो सीरियसली लइ लिहू, बुरा ना मानो। लाओ पैसा जमा करो 40,000। ई लियो पैसा, और अगले बुधवार का हमें यहीं चाही, यही टाइमिया पे मोटरसाइकिल। ठीक है माता जी। ओहो, मिस्टेक होइ गए, उर्फ भाभी जी। अब आप अपने घर को जाइए, साइड हो जाइए, हवा आने दीजिए। हमको चाहिए टीवी, वो भी 40 इंची वाला, जिसमें खूब बड़ा बड़ा दिखे। क्या चीज? भोजपुरी पिक्चर, और काव। भोजपुरिया दीवाने हैं लगता है आप। हाँ तब का। ठीक है, पैसा जमा कीजिए और जाइए अपने घर को। अगले बुधवार को मिलिएगा यहीं पर। ठीक है। आपको क्या चाहिए? हमरे कोनो चीज के कमी नाहीं है, ऊपर वाले सब कुछ दिहे हैं हमें। सकलिए से लागत होई हमरे। हाँ, देखने में आप बहुत अमीर लगते हैं। अरे भइया, खाली देखहिन में लागत है ये, इनके कच्छा और बनियाइन में केतना छेद है, ओका हमहिन जानित हन। कुर्ता पैजामा जूता ना देखो इनके। अरे मुद्दे पर आइए, आप तो मुद्दे से भटक गई हैं। क्या चाहिए आपको? वॉशिंग मशीन चाही 20,000 वाला। 10,000 दीजिए और कल्ले से निकलिए यहाँ से। अगले बुधवार को मिलिए यही जगह पे। लियो पकड़ो। ठीक है, अब आप लोग जा सकते हैं। लागत है आई नहीं भइया, तोहार बुड़ जाए तो नीके है। सूम के धन चंडाले खात हैं। अब्बे कहि दियो कि एक कप चाय पिया दियो सुखे, तो कहिहैं कि हमरे पास तो जहर खाए के रुपया नाहीं है, चाय कहाँ से पियाई? और मोबाइल खातिर फट दे निकला गड्डी। बनवारी भइया, लागत है गोला दइ के का। अरे दादा, उल्लू बनाए के चला गए सभे का। हमहू का लागत है कि उ चूरन दियत रहा हमरन का। जौन जौन पुड़िया छोड़िस रहा ससुरा कि पूछो ना, बर्बाद कइके चला गए। चलो चल के देखा जाए, कौन पता आइन हुए। हाँ चल देखा जाए तो। हे आए तो गयो भइया, बहुत जने कहत रहे कि अब अइबे न करिहैं, लुटेरा रहे, लूट के लइके चला गए। हमें तो पूरा विश्वास रहा कि भाई साहब अइहैं जरूर, इनके सकलिए बतावत है कि ये बहुत ईमानदार घराना के हुए। हे भइया, पहिले हम जमा किहे रहन, हमार मोबाइलिया दियो। सबको मिलेगा, जिसने जिसने जो भी सामान मंगवाया था, सब आ गया है। ए लीजिए आप अपना मोबाइल, सैमसंग गैलेक्सी S24 हुए हो। हाँ हाँ बिल्कुल, पहिले आप देखिए तो। अरे वाह, बहुत सही, मजा आइगे, मजा। ठीक है भइया, हम तो चलेन। हमार टीविया दियो भइया। हाँ, वहाँ पर पिकअप में रखा है, जाकर ले लो। वहाँ पर श्यामू नाम का लड़का है, अपना नाम बता देना और ले लेना। हमार वॉशिंग मशीनिया भइया। आया है भाभी जी, आपका भी आया है, आप जाकर ले लीजिए। हमार स्कूटिया भइया। वो भी आया है, आप जाकर ले लीजिए। अब मैं चलता हूँ, अब मैं थोड़ा गांव घूमकर आता हूँ। किसी को और कुछ भी चाहिए तो बताना, अभी मैं यहीं पर हूँ। जाओ सभे सामान धइ धे आओ, अबकी बहुत बड़ा बड़ा सामान ऑर्डर करा जाई। हाँ भैया, बस धइ के आवा जात है। बस चट्टे गएन पट्टे आएन, अबकी चार पहिया मंगवाउब हम। हाँ, तो आप सभी को सामान चाहिए, वो भी आधे रेट में। हाँ हाँ भैया, हम पिछलन बार जानत रहन, लेकिन हमरे पास पैसा नाहीं रहा। अबकी हम इंतजाम किहे हैं, वो भैंस बेच के। आज तो बड़ा ग्राहक है भैया। तो क्या दिक्कत है तुम्हें? हमें अपने घर से थोड़ी ना देना है, कंपनी दे रही है तो मैं दे रहा हूँ। बहुत नीक मनई हयो तू भैया। लाओ, सभी लोग एक एक करके पैसा जमा करो और अपना नाम लिखा दो। सबको अगले हफ्ते में इसी दिन को सामान मिल जाएगा। ठीक है भैया, हमार नोट कइ लियो। सबसे पहिले हम मंगवाइब एप्पल मोबाइल। ठीक है, ठीक है। ई बताओ भैया, भैंसियो मिल जाई? बिल्कुल मिल जाएगी। तो हमें भैया दुइ ठो भैंस चाही। हमें सिलाई मशीन और हमें चाही फ्रिज। और हमें चाही साइकिल। हमें तो चाही अपाची गाड़ी। बड़के बप्पा, रुक जाओ। ई कलुआ कहाँ से आइ गए हो? बड़के बप्पा सुनो, अबकी तू कुछ ना लियो, हमरे सब लिया जाए बुलेट, वो अगले हफ्ता मा। जैसे कुल एक हफ्ता और चल लियो साइकिल से। अरे नाही, मंगवाए लिए दे यार। अरे एक दाई खाली मानी जाओ हमरो बतिया बड़के बप्पा यार। चलो ठीक है, तू जिद करत बाट्यो तो एक हफ्ता और चल लियब साइकिल से। हाँ भैया, सबके सामान लाओ, हमार ऑर्डर अगले हफ्ता रही। ठीक है भैया, अब तो हम चलते हैं, मिलेंगे आप सभी से अगले हफ्ते इसी दिन, इसी समय, इसी जगह पे। ठीक है भैया, लेकिन टाइम से आई जायो, अगले हफ्ते हमें बहुत कुले सामान लिए का बाटे। चली, अरे दादा, एक हफ्ता होइ गए, सभे पहुँच गए, खाली हमहिन बाकी हैं। चली, आज बुधवार हुए, समनवा लाए हुए हमार। ऐसे सामान मिले अधिया रेट मा, तो का पूछे कर है। ए भाई, आए नाही का भैया? मने देखत है, सभे झुरान जात है, आवा नाही है भाई। देखे बड़के बप्पा, हम पहिलवे जानत रहेन, यही नाते तुहका मिनहा किहन रहा। हमें पता रहा, ई ससुरा बहुत बड़ा फ्रॉड करी। हम तो भैंसिया बेच के जमा किहन रहा भैया, और हम मेहरारू के पायल बेच के। हम मंगलसूत्र गिरहू धई के। हमका पता रहा, ई पहिले हफ्ता सबका सामान दियाई, सबका विश्वास जीते के लिए, और दूसरे हफ्ता मा लइके गोल होई जाई। काहे से अगर सामान अधिया पर बेचे ओकर मुनाफा होत, तो बड़े बड़े शहर मा ओकर खुद के मॉल, खुद के दुकान होत, उ गांव गांव काहे आवत बेचे? सही कहो कल्लू, लालच बहुत बुरी बला है दोस्त। पूरा गांव लुट गए, खाली हमहिन एक ठू बचन है, वोहो तोहरे बचावे से। तो लालच बुरी बला है, कब्बो लालच नाही करे का चाही। सही कहो कल्लू। हे कल्लू, तू हमें काहे नाही बचायो दादा? पूरा धना हमार लुट गए, हम बर्बाद होई गए। अरे सुखे काका, हम मनई देख के बात करी थन। भैया बहिनी लोग, ई वीडियो से यह सीख मिलत है कि लालच बहुत बुरी बला है, कबो लालच के लफड़े में नहीं पड़े का चाही। अगर आप सबका वीडियो अच्छा लाग हुए तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और अपन ही चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद।